अरे भैया, का बा भैया तोका? अरे, का बा भैया तोका? सुनई ना। हाँ। देख, पपीतो सब तोड़ लेता है। अरे। देख, बड़ा बड़ा फरा है ना। हाँ भैया। और एकर रोके है, तो सार हमका बहुत मारेस। अरे राम, रुक ते। ये सुने ना। हाँ। मार एका सारे का। मार, मार सारे के का। का रे, पपीता मा तोड़ता हमरे भैया के मरबो भय तई। तीन ठो तोड़ ले यही, और तोड़ लीन जाए, आ एका लइ जाए के चुरई के खावा जाए। केहू आवत तो नहीं ना? ए! का बे? अबे तो काहे तोड़त बाटे हमार? तोड़त ही खाए खातिर। हैं? खाए खातिर। खाए खातिर? हाँ। अबे पपीता तारे खातिर लगाए ही? हमरे खातिर नहीं लगाया है। तारे खातिर लगाए ही हम? तो का भा? हमरे खातिर नहीं लगाया है। एका तोड़ब, आ लइ जाए के बटुई मा चुरई के खाबे। पपीता? अउ का? बटुई मा चुरई खाबे देखत है? अउ का? ए, चोर राम। हाँ, सारे पपीता सब। क्यों रे? दिन दहाड़े चोरी करता तू? अरे तो का भवा, चोरी खाए वाली चीज या, तनी के तोड़ लेहे तो का भा बतावा? चोर राम, हाँ? साले चोरी, और ऊपर से सीना चोरी। हट! ए, जनता नहीं हमका तू अबे। के है बे ते? चोर है, सबसे बड़ा चोर, चोरों का। अरे, हमका पता तू चोर हा, तबे चोरी करत बाटे ना, सब पपीता तोड़ लेत बाटे हमारे। हाँ? अरे तो का भा यार, तनी के एक आध ठो चोरिन कइले है तो का भा? सारे जौन उछलत हा ना, दुई तमाचा बोलबे ना, तो जब ठौरुक समझत हा। ए, जानता नहीं। हाँ बे। चोर ही। सारे, हमार पपीता तू सब चुरा के लेके चला जाता है ना? जा सारे, कान पकड़ बैठ। चल। ना पकड़ा। क्यों रे? ना पकड़ा कान, का करबे? ना पकड़बे? नहीं। ना पकड़बे ते? ए, अब ज्यादा होता है। का ज्यादा होता है बे? बहुत मार लिहा तू, समझा? सारे मैं तो इतना मार मारब ना, तो जब ठौरुक समझता है। अच्छा? हाँ। अबकी हाथ लगावा, बताई तू का? क्यों रे? लगा ना? आया मजा ना? तू सारे हमार पपीतो तोड़त हा, उल्टा बार सारे हमरे हाथे मारा और कमर मार मार सारे तोड़ देहा तू। हाँ, और मारा। तू सारे हमका मारे ते? हाँ। हाँ? हाँ। तैका अच्छे से पता है, ये पेड़ के हम मालिक ही। मालिक है। और हमार पपीता चोरत बाटे, उल्टा बा सारे ते हमका मारे ते, हाँ? अब हट! तू का बताए देहे ना? हाँ। हम चोरन के सरदार ही, यही खातिर हम दिन में करीत है चोरी। अच्छा। हाँ, तू हमका मारत हा? हाँ? ते चोर के सरदार है ते? और का? अरे हम कोनो चोर और सरदार से डरित नहीं, समझा था कि नहीं समझा? नहीं डरता? नहीं डरित हम। अच्छा, हाँ। अब डरे के पड़े। एका आज हम सब तोड़ के ले जाबे, समझा? तोरे आँखी के सामने। हाँ? अउ का, एका पपितवा नहीं, एके जरियो उचार के ले जाबे, ले जाब घरे पे लगउबे। जरियो? हाँ। क्यों रे? चल दे, तोरे का करबे? पहुड़ा रहा इसे। ए या। चल दे तोरे। अरे भैया, का बा भैया तोका? अरे, का बा भैया तोका? ए सुनैना। हाँ। देख, पपीता सब तोड़ लेता है। अरे। देख, बड़ा बड़ा फरा है ना? हाँ भैया। भाई, एकर रोके है, तो सार हमका बहुत मारेस। अरे राम, रुक ते। ए सुनैना। हाँ। मार एका सारे का। मार, मार सारे के का। का रे, पपीता मा तोड़ता, हमरे भैया के मरबो भय तई? छोड़ हमार हाथ। ना छोड़ब। काहे ना छोड़बा तू? ना छोड़ब। हमका दे हाथ, हमार छोड़। ना छोड़ब। छोड़ हमार हाथ। ना छोड़ब। छोड़, छोड़, छोड़ सारे। क्या छोड़ा? छोड़ सारे, छोड़। छोड़ सारे। छोड़ सारे। छोड़। उतर जावा, छोड़ सारे। उतर जावा। बहुत बढ़िया भैया, छोड़ सारे। तू को उठा के लेके जाब हम। छोड़ सारे, छोड़। मार भैया, मार भैया, मार। हाँ? अपने बहन के सारे तू। हाँ। पकड़ा सारे तू। अरे, छोड़ दे, कहा दई। छोड़ दे। सारे। अपने बहन सारे तू। अरे, मार दे। बोला सारे। बोला सारे। मार। अपने बहन, ना छोड़ा। सारे, हमरे हाथ पकड़ा तू। सारे। हाथ पकड़ा तू। और मार भैया इनका। हाथ पकड़ा तू। अरे। बहुत हरामी है। हैं? चोरों का सरदार बनता है ये। अरे, हाथ पकड़ा। हैं? ए, मार भैया का। ए भैया। हाँ। बात जहाँ मार ल्या। हाँ। मगर हाँ। अपने बहनिया का हमरे साथे भेज द्या। बहनिया भेज द्या। बहनिया भेज द्या। बहनिया भेज द्या, हरामजादा। ऐसे बोले सारे, बोल। बोले सारे से। बोले सारे से ते। नहीं, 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 ना बोला। अब ना बोला, अब ना बोला। ये सुन ना। एका सारे के ना, चला पुलिस हवाले किन जाए। हाँ, चला। हाँ? ये जो चोरों का सरदार बनता है ना, और सारे? दिन दहाड़े ही बिना कहा दिन चोरी सारे पुलिस के पास ले चल। हाँ, ले चलेगा। आओ सारे। ले चल। ले चल। चल, सारे। चल। चल। चला साले। साले, साले। पुलिस साले। नमस्कार दोस्तों। दोस्तों, मेरा नाम कुलदीप सिंह है। आज आप इस वीडियो में देखा होगा, मेरे घर के सामने एक छोटा सा बगीचा है। बगीचे में कुछ पपीते के पेड़ हैं। एक शातिर चोर हमारे बगीचे में आता है और पपीता का कुछ फल तोड़ना शुरू कर देता है। जब मेरी नज़र उस शातिर चोर पर जाती है, मैं उसके पास जाता हूँ और उस चोर से पूछता हूँ, "भाई, मेरा पपीता क्यों तोड़ रहे हो?" चोर अजीब उत्तर देता है। जब मैं उसे रोकने की कोशिश करता हूँ, वो चोर मुझे डंडे से मारकर घायल कर देता है। और उसी समय मेरी छोटी बहन सुनैना आ जाती है। सुनैना मुझे देखकर चौंक जाती है और वो चोर से मुकाबला करने के लिए जाती है। मेरी बहन उस चोर को मारती भी है, लेकिन अंत में वो शातिर चोर मेरे बहन को छेड़ना शुरू कर देता है और मुझे बर्दाश्त नहीं होता है। फिर हम दोनों भाई बहन मिलकर उस चोर का सामना करते हैं और उसे हम दोनों मिलकर मारते हैं और फिर उसे पुलिस के हवाले कर देते हैं। दोस्तों, मेरा आपसे विनम्र अनुरोध है, ऐसे शातिर चोर से बचें, क्योंकि जो पेशावर चोर होता है, उनके पास चरित्र और संस्कार नाम की चीज़ नहीं होती है। ऐसे चोरों से अपने बहन बेटियों को सुरक्षित रखें, अपने पेड़ पौधों और सामान को भी सुरक्षित रखें। आज का वीडियो आपको कैसे लगा, हमें कमेंट करके ज़रूर बताइएगा। और हाँ, अगर मेरा वीडियो आपको अच्छा लगा होगा तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर ज़रूर कीजिएगा। और हाँ, अगर मेरा वीडियो अच्छा नहीं लगा होगा तब भी सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट ज़रूर कीजिएगा। इससे आपका कुछ नुकसान नहीं होगा, बल्कि हम जैसे कलाकार का हौसला बुलंद होगा। नमस्कार।